सब्बई कमात हैं, सब्बई के मेहरिया गाँव घर मा रहती हैं, लेकिन बताओ भला, हैं, बियाह होतै वही दिने छाड़ि के चले गए हैं, आज तक का न फोन करिन, न हाल चाल लिहिन है, हैं, और न तो जौन है एक्को बार बात करत हैं। काउ कहई, किस्मतिया तोहारी खराब रही। बच्ची, ओ नंदरानी, हे लिया नंदरानी, खाना खाइ लिया, और रोआ ना, परेशान ना हुआ, भगवान सब ठीक करिहैं। नाहीं भौजी, खाना खाए के हमार मन नहीं ना। ए बच्ची, खाना खाए पिए जाओ, नहीं तोहार शरीर कमजोर होइ जाई टेंशन मइहाँ। मानित नंदोई जी, जौन है गलती तो करबे भए हैं, धीरे धीरे साल बीत रही हैं, न तो फोन करिन, न फान करिन, बियाहन के रोज चले गए हैं, बहुत गलत करिन तोहरे साथे। लेकिन आपन शरीर काहे खराब कइ रही हो, आय? अबे तोहार बियाहे तो भवा रहा, एक्को न दिन बोली न बतलानी है, काहे एतना लगाव रखतू उनसे? हे भौजी, केस बात करतू है? जही के साथ सात फेरे लीना, सात वचन निभावे के कसमई खाएन है, आय? वही के फिकर न करी? केस बात करतू तुम, कैसे न लगाव रही, वही हमार पति आही। हे बच्ची, बुरा ना मानी, एक बात कही, पति जरूर आही, लेकिन वही तुमका पत्नी का दर्जा दिहिन है कि पत्नी मानिन है, आय? पत्नी माने होती तो वही जौन है फोन फान करती, हमका तो कुछ औरे मामिला लागत। कहूँ अस तो नहीं नंदोई जी कहूँ दूसरी उसरी बियाह करे हुए हुआ। जा भौजी, तुमसे यह उम्मीद नहीं रही। केस बात करतू भौजी, आय, तोहैं कहतो लाज नहीं लागत ही बित के बात? हे नंदरानी, एहमे लाज वाली कौन बात है? जौन सच्चाई है तौन कहित है। आजकल यह तो होइ रहा है, मनई देश परदेश में दूसर राखत, गाँव में दूसर राखत है, देश परदेश में अलगे बियाह करे रहत है। का हुआ जौन है सुनतू नहीं न है? अम्मा, हे अम्मा, देख ले, हम ऐसन परेशान हन। भौजी कई बित के बात कही रही। हे पतोहिया, अरे तिनका शर्म कइले, हमार बिटिया ऐसन परेशान है, हैं? तो और जौन है कि शंका देवावा करत है, फालतू के बातें कई करी। हमार बिटिया एक साल से मैं दम दे कहीं इंतजार कई रही, इंतजार कर रही है। का करे के सासू अम्मा इंतजार कई रही, तो नंदोई जी का आवक होत तब तक आई जाती। हम तो कहित है नंदोई जी अब नहीं है, जौन इनके सास कहती हैं, इनके नंद कहत ही, टोला मोहल्ला वाले कहत ही, अब वहाँ इनका फैसला लिए के परी। ए भौजी, टेंशन ना लियो, नहीं खवावे पहिरावे तुमका बूत है, तो ना रहबई घर मा, हम चाहे जहाँ का चली जाई, लेकिन हम देवरे के साथे बियाह ना करब। बच्ची, रहे का तुमका कौ मिनहा नहीं करत है, लेकिन एक बार दिमागे से सोचो जरा। तोहार सास बार बार कही रही है कि अब हमरे बेटवा को उम्मीद नहीं लागत है, वो जब फोन नहीं करत है, आय, पता नहीं कहाँ है, कहाँ नहीं है, तो कौन रिश्ता, कौन मतलब? जब तोहारी सास बार बार कही रही है कि छोटके बेटवा के साथे बियाह कई दई, कई दई, तुमहिन माने का राजी नहीं न, टोला मोहल्ला गाँव गतरी सब मेहरिया कही रही हैं, तो तुमका कई लिए के चाहिए अपन जीवन जौन है गुजर बसर हुए करे के चाहिए। आखिर मइके मइहाँ कई दिन बसर हैं, खवावे पहिरावे कौनो करास नहीं न, लेकिन हियाँ तो मनई टोला मोहल्ला गाँव गतरी तरह तरह की बातें बनावत है। सासू अम्मा, तुमहिन सोचो, तुमहिन बताओ, आय, हम का कौनो गलत कहित है? अब्बई काली गए न घासी कहिया, तौन तरह तरह बेतरह के मेहरिया सब बातें करती रही उल्टा सीधा, कहती रही कि अरे दूसर बियाह कराई दियो। आय, कौन जरूरत ही जौन है, जब एक ही दिन मा इनका दुल्हा बियाहन के रोज ने छाड़ के चला गवा है, तो वैसे कौन रिश्ता? अब्बई तो ई वैसने के वैसने ही है, कौन हुआ इनका बियाह मान्य है? का करी पतोहिया, जब हमार बिटिया का मन नहीं है देवरे के साथे बियाह करे, तो हम कैसे जबरियन कराई दई? इनके भैया काली कहत रहे संझा कहिया कि बहिनिया कहिया मान लिए के चाही, नहीं हुआ न करिहैं तो हम दूसर रिश्ता ढूंढब। आय, अच्छा घर है, दुआर है, खेती पाती है, अच्छा देवर कॉलेज पढ़ा लिखा है, कौन कमी हुई घर मा? आय, उम्र ठीक है, तोहन इनकी छोट है, लगभग उम्र सेमई है, तब कई लिए के चाही, काहे खातिन जौन है कि नहीं दूसर घर बार ढूंढे के ना परी, फिर से ना खर्चा लागी। असमा वही घर में कई लिया है तो अपन कोर्ट मैरिज से काम चली जाई। कर्जा पानी कर कर के तो तोहार भैया तोहार बियाह करिन है, आय? आ दूसर बियाह कइहा बहिनी तो फिर से ना कर्जा पानी लिए के परी। एक तो वैसन तोहार भैया कर्जा से लदे परे हैं। सोचे समझे के कोशिश नहीं करती हैं। हियाँ आए के बैठी गई है, आय? का हियाँ बैठे बसर है? हे दुलहिन, का आय कहत हमार बिटिया का यहाँ? एक तो हमार बिटिया बिचारी ऐसन परेशान है, ऊपर से वही का और सुनाए रही। तो का करी बाबूजी, ना सुनाई तो, आय? हम का कौनो गलत कहि दीना का तोहरी बिटिया खातिन? अरे जितना अधिकार तुमका है, तोहरी बिटिया उतना अधिकार हमारा, हमार नंद आही। सोचे समझे का अधिकार है उनका, अच्छाई बुराई सोचे समझे का अधिकार है। तुमहिन सोचा, तोहार बेटवा इतना इतना कर्जा पानी लइके बियाह करिन है बिट्टी कइहाँ, आय? अबे दोबारा दूसर घर बार ढूंढा जाए, इतना खर्चा पानी, कर्जा पानी होई लदी और, आय? अरे वही घर मा देवरवा के साथे कोर्ट मैरिज कराए दीन जाए, इतना निपटारा द्वारा होई जाए, आय? आखिर कब तक, कब तक नंदोई जी का इंतजार करिहैं? तुमहिन सोचा। चाहे जब तक इंतजार करे के होए करी हमार बिटिया, जब वही का मन नहीं न है देवरवा के साथे बियाह करे, तो कैसे जबरदस्ती बियाह कई दीन जाए, आय? दूसर घर बार ढूंढे के परी तो हम ढूंढब, चाहे हमका खेत बार और घर दुआर सब्बे बेचे के परी। तो बाबूजी बेच डारो, हमका पंचन का एकदम से कंगाल कर दिया, भीख मांग के तोहार बेटवा आ हम खाई, ठीक है ना? यह चाहत तुम आ तोहार बिटिया। हे बाबूजी, ना कहा कुछ भौजी कइहाँ, लड़ो ना, हम शादी करे के लिए तैयार। कि अपन जौन है कि इनका लइके जाए, तुम सब जने जाओ, कराए दिया जाए कोर्ट मैरिज। हियाँ बैठे थोड़े बसर मनई टोला मोहल्ला गाँव गतरी में तरह तरह के बातें बनावत है। कुछ दिन बाद। ए बड़का, जौन हम पंचे कहित रहन, जौन चहवा जात रहा, चला बियाहवा त होइन गवा। और का बिचारी कहाँ तक का इंतजार करता, 1 साल भर बीत गई, 2 साल, न मनई फोन करे, न फान करे, वही का लिए वो अपन बिचारी जिंदगी बर्बाद करे। अच्छा भवा देवरवा के साथे बियाह कइ लिहिस। आ या काने में बात न डारित काकी की, तब चाहे जौन है सोचबो न करती, बिचारी के अंतिम दूसरे घर में बियाह होइ जात है। अब कितनी संस्कारी पतवाह है, आराम से सबके जिंदगी अच्छे से पार होइ जाई। तुमका नहीं लागत कि वो दिल्ली जब चला गा रहा है तो हमका तो लागत है बियाह उयाह पहिले से करे रहा है, घर में दबाव में यहाँ सबका बियाह कइ लिहिस होई, आ फिर छाड़ के वही दिन चला गवा होई। अब जौन कहानी हुआ केहू जानत भाई, चलो शुक्र मनाओ कि इनका बियाह देवर का साथे होइ गवा है, तौन ठीक है। हाँ, नहीं तो रमुओ का यहाँ बढ़िया दुलहिन मिल गए अच्छी खासी, और जौन है कि संस्कारी, आ पढ़ा लिखा है ये बढ़िया, देखी दाखी रही है, पहले भाभी कहत रहा, अब दुलहिन बनी गई। ए बड़कई जीजी, कोर्ट मैरिज करी नहीं हवई। अरे ठीक है, एक बार बारात भंवरी सब होइ गए, आ कोर्ट मैरिज से कर लिहिन, का करे बार बार खर्चा पानी करे। आज चली देखी आवा चले। चलो बड़का, आज मिले चला जाई। ए जी, कैसे बने आलू का पराठा? सच बताई तो बहुत अच्छे बने हैं। तुम्हरे हाथे में यहाँ साक्षात अन्नपूर्णा माई बसी हैं। चलो हम ये ठें से निकल लई, भैया भौजी बतलाए रहे हैं, आराम से खवावे भौजी। चलो भला हमरे हाथे के बनाए आलू का पराठा तो पसंद आए। और का का तुमका खाए में पसंद है? अब हम का बताई का का पसंद है, जौन जौन चीज बनौतू सब पसंद है। अब भैया से ज्यादा तो हमहिन तुम्हरे हाथे के बनवा खाएन है, तो जौन जौन खाना बनौतू रही सब्बे पसंद है। का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। बार बार तो मुँह से भौजी निखरे जात है हमसे, कैसे हम अपन पत्नी मानी इनका? एक बार तो हम भौजी कहि चुकेन। इतना कोशिश करी थे कि इनका अपन पति मानी, लेकिन मानी नहीं पाए रहे ना। अब देवर राजा मान लीना शुरू से, जब से बियाह करके आए हैं, तो हम कैसे इनका हम पति मानी? इतना कोशिश करी कि हंस के बोली बतलाई थोड़ा जौन है, लेकिन समझे में नहीं आवत। लागत जौन हम सोचि रहेन, जौन इन्हों सोचि रही। चलो अच्छा, जौन है कि सोचि रहेन खाना बनाए लिए, तो जौन है कि मार्केट घुमा लाई चले तुमका। ठीक है जी, मार्केट चलबे, थोड़ा जौन है सामान वामान ले ले आवे चले। हमहू पंचे आइ गए ना आलू के पूरी खाए। अरे रामू भैया, जौन है काहे उठ गए, बैठो ना अपनी दुलहिन के साथे बोला बतलाओ खाओ, हम तो बस मिले आए गए ना 2 मिनट कहीं, हम नहीं जानित रहन कि तुमहू घरहिन पहा। चलो चलित है फिर बड़का। नहीं नहीं भौजी, आए गई तो बैठा बोला बतलाओ तुम पंचे, हम जाइत अपने कमरा का। लागत हम पंचे बिना मतलब का आए गए, कबाब में हड्डी बने, हमका पंचन का पता ही नहीं रही कि रामू घर में है। नहीं दीदी होरी, ऐसी कौनो बात नहीं, बैठो ना तुम पंचे, अब देखो आलू के पूरी दई तो खाओ। ए बच्ची, खाबे ना बड़का जाने हो, बस ऐसे तुमसे मुलाकात करे चली आवा रहा है बस ही। और सब ठीक है तुम्हारे दुई जनन के बीच में? हाँ हाँ दीदी, सब ठीक है। ए बहिनी, कुकुर तो बड़ा भारी लिहे हो, इतना भारी कुकुर तो हमरे घर में नहीं ना। हाँ दीदी, यहाँ कुकर जौन है 5 लीटर के आ रहा है। और बताओ बच्ची बड़का, और सब तोहरे और रामू के बीच में यहाँ सब ठीक ठाक है? का भवा बड़का, काहे का रोतू है? का बताई दीदी हम, अब शुरू से इनका हम देवर जी देवर जी कहित रहन, देवर मान लीना है। आ ई हमका भाभी कहत रहे, ना ई हमका भाभी से जौन है अपन पत्नी का दर्जा दे पाए रहे, और ना हम जौन है कि अपने पति का, हिम्मत ही नहीं पर रही, का करी। जौन है अब शुरू से जौन रिश्ता जौन है कि रहा है, रहा है, कैसे एक दूसरे के एक्सेप्ट करी, समझे में नहीं आवत। हे बड़का, हम तोहार दुख दर्द समझ सकित है। मुश्किल तो रहत ही बीच का रिश्ता निभावे में है। जई के साथे एक बार शादी होई जात है, दोबारा दूसरे के साथे शादी बियाह होत है, और वहाँ यही घर में तोहार रिश्ता भवा फिर से देवर के साथे, तो मुश्किल तो हइये है। अब एक बार तुम उनका देवर माने, पति माने में यहाँ बहुत मुश्किल है, वो तो है, लेकिन का करिहो फिर, भगवान का मंजूर है, यहाँ विधि विधान है, जब यह लिखा है तोहरी किस्मत में तो माने के परबे करी। धीरे धीरे कोशिश करो, उनके साथे उठो बैठो, बाहर हाट बाजार जाओ, धीरे धीरे अपन जौन है कि फिर आदत पड़ जाई। एकदम सही बात कहे पतोहिया बड़की, सही करे हमरे घरे चली आई समझावे खातिर। कहीं नहीं, जौने दिन से बियाह भवा है, एक दूसरे का यहाँ जौन है मेहरिया मनसवन की तरह ही रहते नहीं ना बहिना, देवर भाभिन का रिश्ता लई रहे हैं। अच्छा भवा काकी, तुम चली आई हैं, तुम्हरे बिना जौन है रहे हम पंचे चली आए, सकुचात सकुचात हैं। आ सोची रहन काकी नहीं का सोचिहैं। हे दुलहिनी, इमा सकुचाए वाली कौन बात? गाँव टोला मोहल्ला एक दूसरे के सबई घरे आवत जात है। अच्छा भवा चली आवा करो साथे मिले, कम से कम हमरी पतोह के साथे बोलिहो, बतलइहो, समझइहो, बुझइहो, उठिहो, बैठिहो, तो थोड़ा जौन है इनके स्वभाव में यहाँ थोड़ा चेंजेस आई। का कीन जाए फिर, अब एकंठा शादी भई है तो थोड़ा अब दिक्कत तो हइये ही है, लेकिन हमहू यही समझाई थे कि अब देवर नाहीं तोहार आदमी बनि गए, आदमी औरत की तरह अपन जौन है व्यवहार करा करो। अरे रोआ ना बड़का, अब उनका भुलाई जाओ, तोहरे साथे सात फेरे सात वचन जरूर लिहिन है, लेकिन वे तोहारी अब्बे न करे हैं। असली पति तो यही रहे, भगवान खाली दुई रिश्ता लिखे रहे तोहरी किस्मत में, यहाँ समझो बस। लियो, हमरे घर मा सब केहू बैठी हैं भौजी होरी। काहे बच्ची, तोहरे घर मा ना आवे के चाही का? हाँ, अब देख लियो, तोहरे छोटके भैया का बियाह होई गवा है, अब तोहार तैयारी बियाह का नंबर, तोहू के घर से भगावा जाए। अउ का बच्ची, देखा कहूँ लड़िका वड़िका अपन तोहरे पंचन की नजरन मइहाँ, तोहरे पंचन के रिश्तेदारी मइहाँ हुए तो बतावत जाओ। काहे नहीं काकी, जरूर बतावा जाई। बियाह उयाह तो करबे करब भौजी, लेकिन पहिले हाँ, हम बुआ तो बनी जाई, तब तो बियाह करब। हमरे घर मा भतीजा आई जाए तब हम बियाह करब, जौने हमका बुआ बुआ कहा हमरे बियाह में। एकदम बहुत अच्छी बात कहे बच्ची। हाँ, तोहरे भौजी के ललना होई जाए तब सही कहे बियाह होए, बढ़िया बुआ बनी जाओ। अरे देख भाभी के ललना बुआ नाचन को चली आई। देख भाभी के ललना बुआ नाचन को चली आई। नाचन चली आई, नाचन चली आई। देख भाभी को ललना बुआ नाचन को चली आई। देख भाभी के ललना बुआ नाचन को चली आई। दौड़ी दौड़ी ननदी मार्केट गई है, मार्केट गई है, मार्केट गई है। दौड़ी दौड़ी ननदी मार्केट गई है। दौड़ी दौड़ी ननदी मार्केट गई है। सुंदर से कपड़ा लाई ननद नाचन को चली आई। सुंदर से कपड़ा लाई ननद नाचन को चली आई। सुंदर से कपड़ा लाई ननद नाचन को चली आई। कोई ननदी को गया न बुलाने, कोई ननदी को गया न बुलाने, तब ननदी ना फूली न समाने, तब ननदी ना फूली न समाने। होवन कई लई फुल तैयारी, ननद नाचन को चली आई। ननद नाचन को चली आई। होवन कई लई फुल तैयारी, ननद नाचन को चली आई। सुन भाभी को ललना, ननद नाचन को चली आई। हे भौजी, अब जल्दी से खुशखबरी दियो, हाँ, तब हम बढ़िया अच्छे से नाची और हम तो बढ़िया बैंजे वैंजे लगौबे, डीजे उजे पर बढ़िया डांस करब, हाँ। सही कहती नंदरानी बच्ची बड़का, अब जल्दी से बस खुशखबरी दियो, हाँ, अब ज्यादा जौन है कि अब बेर न लगाओ, ई घर मा अब नन्ना मुन्ना मेहमान आवे। चलो बड़का होरी, तुम पंचे चली आई, तिनी का पतवा हमारी खुश से तो भई है, कम से कम देख के बड़ा नीक लाग। अच्छा काकी, अब चले दियो, बस मिले चली आवा रहा है। ए भौजी होरी, खाए ली आलू का पूड़ी हमार भौजी बनाए नी। नहीं बच्ची, खा पियत जा, हम पंचे खाए पी के आए ना। खाए ले रे पतोहिया होरी। ए काकी, बरहा करिहो तब बहिने खाबे तोहरे घर में नेउता करब, हाँ। अभी तो हमारी पतवाह के ऊपर है। चलो ठीक है, फिर बड़का चली थे। ठीक है दीदी। चलो अब अपन जिम्मेदारी तो समझइन के परी, अब तो शादी वादी होइ गए हमारी, अबे तक का कॉलेज वॉलेज कर लीना है, अब ड्यूटी जौन है कि ज्वाइन कर लीना है, अब रोज ड्यूटी टाइम से हमका जाए के परी। सुनो देवर जी, अरे मतलब सुनो, गलती से हमसे देवर जी निखर जात है मुंह से, का करी, अबे तक का हम रिश्ते नहीं एक्सेप्ट कर पाए रहेन, अब शुरू से तो तुमका हम देवर जी कहेन है। कौनो बात नहीं भाभी, हम समझ सकित है, हमार तोहार कोर्ट मैरिज जरूर होइ गए है, लेकिन ना अबे तक का हम तुमका जौन है पत्नी का दर्जा दई पाए, ना तुम हमका पति का दर्जा दई पाए, टाइम तो लगबई करी। भगवान पता नहीं हमरे पंचन के साथे कैसे कैसे खेल खेलिस। अरे जब जौन है कि हमका जौन है कि अपन पत्नी बनावे के रहा तो काहे भाभी बनवाइन है भगवान। एकदम सही कहे देवर जी, हमार तोहार शादी जरूर होइ गए, कोर्ट मैरिज होइ गए, सामाजिक तौर पर यहाँ जरूर शादी होइ गए, लेकिन एक दूसरे के हम लोग अबे तक का पति पत्नी का दर्जा नहीं दीना है। का कहा जा सकत है? अब हम तुमका शुरू से देवर माने हैं, हम कैसे कैसे हम पति बनाए लई, हमें समझ में नहीं आवत। कौनो बात नहीं भाभी, अब इमा का कर सका जात है, ना हमारी गलती है ना तुम्हारी गलती है। अब समाज के वजह से हम लोग एक दूसरे से शादी तो कइ लीन है, लेकिन एक दूसरे का अपनाए नहीं पाए रहन पति पत्नी वाला रिश्ता। हे भगवान, ई भैया भाभी मइहाँ कब पति पत्नी वाली फीलिंग आई, समझे में नहीं आवत है। इतना सबका समझावत है, इतना अम्मा समझावत है, इतना जौन है टोला मोहल्ला वाली भौजी सबका समझौती हैं, लेकिन ई लोग वह देवर भाभिन वाला रिश्ता अबे तक का लई रहे, समझे में नहीं आवत। का करे जाए इनके रिश्ते खातिर। सुनो देवर जी, तुमका टिफिन जौन है पैक कर दीन है, जा ड्यूटी पइहाँ टाइम से। ठीक है भाभी, हम जाए रहेन हैं, अपन ध्यान रखेव। का भाभी, अरे कम से कम भैया नहीं तुमका अपनाए पाए रहे, तुम तो कोशिश करो अपने जिंदगी में आगे बढ़े के लिए। हे नंदा रानी, तुमहिन बता हम कैसे कोशिश करी? जौने इंसान कइहाँ शुरू से हम देवर जी, देवर जी कहिन, हम पति कैसे मान लई? वही हमका अपन पत्नी नहीं मान रहे हैं भाभी के अलावा, तो हम कैसे पति मान सकित? हमरे कुछ समझे में नहीं आवत है। बैठो भाभी, पहले बैठो खटिया मइहाँ। देखो भाभी, भैया नहीं एक कदम आगे उठाए पा रहे हैं, तुम तो कोशिश करो, कम से कम अपने जिंदगी के बारे में तो सोचो। आखिर अंते कहूँ शादी होते तोहार दोबारा, तब ना जौन है कि तुमका जौन है पति का दर्जा दिए के पड़ते केहू दूसरे का। तुमहिन सोचा भाभी, आय, आगे कैसे घर चली? तो का भवा नंदा रानी, हम देवर और भाभी का रिश्ता लगाए के नहीं जौन है जिंदगी गुजार सकित है। लेकिन भाभी, देवर भाभी का रिश्ता एक अलग चीज है, पति पत्नी का रिश्ता एक अलग चीज है। सामाजिक देखाव मइहाँ तोहार शादी होइ गए है, आय? शादी में इनसे तो तुमका पता ही है, आगे रिश्ता बढ़ावे के चाहिए। हे भाभी, तुमका अपने आप से पहल करे के चाहिए। भैया नहीं तुमका छोटका एक्सेप्ट कर पाए रहे हैं, आय, पत्नी के रूप में तुम तो कम से कम समझे कोशिश करो, आय, नहीं तो ऐसे कैसे काम चली, ई घर का वंश आगे कैसे बढ़ी? ए भाभी, छोटके भैया के साथे तुहार बियाह भवा है, अब तुहार जिम्मेदारी बनत रिश्ता निभावे का। लागत हम बेकार आए गए अपने घर में वापस लौट के। हमका नहीं आवे के चाहत रहे, हम तो सोचेन है चलो हमार पत्नी अब इंतजार करिन होइहैं, अब 2 साल बीती हमें, का पता इंतजार करिन होइहैं, लेकिन नहीं, ये तो शादी कर लिहिन। अरे, ई तो भैया लागत ही आइगा वापस बड़का वाला। हे नंदा रानी, ई तोहार बड़के भैया ही का? हाँ, हमहू का लागत वही आई। भैया, ए भैया। ए जी, तुम वापस आई गया है? हमका तो आँखिन से यकीन नहीं आवत है। कहाँ चले गए रहे जी? कहाँ चले गए रहे हमका छोड़ के? ना एक फोन करे, ना केहू के हाल चाल लिहो। काहे का ई बित करे हमरे साथे? काहे का? अरे दादा, दादा, ई का आवा हुआ लागब? हैं? छोटके भैया के साथे अब भौजी के शादी होई गए, तब भैया बड़के लौटि के आए गए हैं। कौन खेल खेल रहे भगवान इनके साथे? हटो, दूर हटो, अब तुम हमारे छोटके भाई के पत्नी आए हो, हमरे पास मा ना आओ, चलो दूर हटो अब, चलो दूर जाओ, चलो दूर हटो हमसे अब। अब हमरे ऊपर तुम्हार अधिकार नहीं, तुम्हारे ऊपर हमार अधिकार नहीं। हे जी, कैसी बातें करत हो? पत्नी जरूर उनकी आहिन, लेकिन आज तक कबे पति पत्नी का रिश्ता ना बना। पत्नी के दर्जा न वी दीन, न हम उनका पति के दर्जा दीना है। सामाजिक देखाव भले कोर्ट मैरिज होई गए हमारे उनके। जब तुम आए नहीं, तोहार इंतजार करत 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 दुनिया समाज ताना बाना मारे लागी, तब कोर्ट मैरिज करे के पड़ा। लेकिन ई बताओ, हमका जवाब दियो, काहे नहीं आयो, काहे नहीं फोन करे उतने दिन से? ई का कहा तू? हमरे छोटकई भाई के साथे तोहार रिश्ता होइगा, बियाह होइगा वहाँ, लेकिन पति पत्नी का दर्जा नहीं एक दूसरे का है अबे दिहो। हाँ जी, हम एकदम सही बोलित है, लेकिन अब तुम आए गए, अब वापस नहीं जाए का है। हमरे साथे रहे, तोहरे साथे हम जिंदगी पार करबे। देवर जी का तो हम खाली देवरे जी मान के रहि गए शुरू से आज तक का देवरे जी मानित है, लेकिन दिल से मन से तोहिन का पति माने रहेन, तोहिन का, तोहरे साथे हम जिंदगी पार करा चाहित है। हम पीछे का जौन भवा हम सब भूल जावा चाहित है। हम नहीं सुना चाहित कि तुम काव रहे, कैसे रहे, अतने दिन परदेस में हमका छोड़ के काव करत रहे। हम कुछ नहीं सुना चाहित है, बस हम तोहरे साथे रहा चाहित है। हमका अपनाए लिया जी, हमका अपनाए लिया। हम तोहरे छोटके भाई के पत्नी नहीं बन पाएन अबे तक का। हम तोहरिन पत्नी हन, तोहरिन। ए जी, हमका माफ कर दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है, हमका माफ कर दियो। अब हम का कही, लेकिन हम तुमका अपन पत्नी बहिनो मानित है, तब भाई हम तोहरी खातिन छोड़ छाड़ के सब चले आए। अरे दादा, दादा, ई का वाह होई रहा, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अब छोटके भैया बेचारा का करिहैं, उन्हन के कोर्ट मैरिज इनके साथे भई। हे जी, आ बैठा हुआ खटिया पर, यहाँ पानी पत्ता ले आई। लेकिन भैया, आए, हियाँ आए के तो बैठ गए हो हैं, अतने दिन से कहाँ रहे हो हैं, ई जवाब है तोहरे पास? हे नंदरानी, कुछ पूछे जांचे के जरूरत नहीं ना, हमार आदमी वापस आए गए, यही से बढ़ के हमका कुछ नहीं ना। भैया, तुम कहाँ से आए गए हो, आए? आज 3 साल के बाद भिनसार भवा ई घर में लौटे का? हे सासू अम्मा, सब जने कुछ न कहा, हमार पति वापस आए गए हैं, इनका पाए के हम धन्य होइ गए, हम बहुत खुश हैं। हम अब इन्हीं के साथे रहवा चाहित है। तोहरे छोटके बेटवा के हम अबे तक का अपनाए नहीं पाए ना। अम्मा, हम इन्हीं के साथे रहवा चाहती हैं, हमार पति आही। चुप रहा, चुप रहा तई। आय, तुमका नहीं जान परत हमरे छोटका बेटवा के जिंदगी बर्बाद होई? आय, छोटके बेटवा के साथे तोहार शादी भय, छोटके बेटवा के दुलहिनिया ही, इनकी ना ही, ठीक है? हे अम्मा, माफ कर दे, हम माफी मांगे काबिल तो नहीं है ना, लेकिन फिर भी माफी मांगित है अम्मा, माफ कर दे। तुम पहिले हमका जवाब दिया, 3 साल का आज भिनसार होइगा है, आय? ना तुमका अपने घर परिवार से मतलब, ना तुमका अपने दुलहिन से मतलब, तो बियाह ना कर दिया भाई। तोहार इंतजार करी केउ बैठ के 3-3 साल, आय? का करे कहीं यहाँ आए दोबारा, आय? हम तो पंचे तोहारी आसे नहीं करेन है, कैसे तुम चले आए घर मा दोबारा, कैसे तोहार हिम्मत परी गई, आय? अरे जौने के साथे बियाह करे रहे हो ये शहर मा यहाँ, वही का रखा जाए, का करे कहीं आए रहा है? हे अम्मा, बिना जाने सुने इतना बड़ा इल्जाम कैसे तुम लगाए सकत हो अम्मा? का जानी सुनी रे बेटवा, आय? का जानी सुनी? जौने बेटवा का यहाँ कितना हम अरमान करे रहन कि हमरे बेटवा का बियाह भा, हमार बेटवा कितना गुनागर पढ़ा लिखा है, वह बेटवा इतना बड़ा धोखा दीस है। का मानी तोई का? बियाहन के रोज आए, जौन है पतोहिया का छाड़ के चले गए, इतना बड़ा धोखा दीस है। का मानी तोई का? ए सासू अम्मा, एक बार बात तो सुन लिया उन्हीं का। तो चुपाई मार के बैठ पतोहिया, तोही का अब एके बीच में बोले कौनो अधिकार नहीं रहिगा। तो हमरे छोटके बेटवा का दुलहिनिया ही और वही के दुलहिनिया बरई है। भैया, हे भैया। ए देवर जी, अच्छा करे तुम ड्यूटी पर से लौट आए। सासू अम्मा का समझाओ, देख लिया अब तो ये वापस आए गए हैं। अब हम इन्हीं के साथे रहवा चाहिए, अपने पति के साथे। तुमका तो आज तक का वैसे हम अपन पति नहीं मानी पाएन देवर जी, समझाओ इनका, यही से हमारा रिश्ता जौन है कि बच जाई और तोहरो दूसर शादी होई जाई, तोहरो रिश्ता बच जाई, हमेशा हमेशा के लिए आजाद हो जाई है। भैया, तुम कहाँ चले गए रहे? काहे का इतने दिन से गायब रहे? काहे का फोन फान नहीं करे आए? हैं, तोहरे ना रहे पइहाँ हमका भौजी के साथे शादी करे के परा, मजबूरी में सबके दबाव में यहाँ। लेकिन भैया, गलत ना समझे, भौजी भौजी नहीं है अब, ठीक है? पति पत्नी का रिश्ता हमार कब्बो नहीं भा। हाँ छोटकऊ, हमका सब तोहार भाभी बताइन है। छोटकऊ, का करी, बहुत बड़ी मुसीबत में हम रहेन, हमका माफ कर दिया जाओ सब जने। ऐसी कौन मुसीबत आएगा भैया कि फोन फान नहीं कर सके एक्का? हे अम्मा, का बताई, जस तो समझ रही वस कुछ नहीं ना। दूसर बियाह न भवा और ना तो दूसर जौन है कौनो ऐसा कुछ रिश्ता रहा है। हमार मालिक फोन करके वही दिने बोलाए लिहिस हमका। हे अम्मा, बियाहे खातिर अपने मालिक से एडवांस रुपया लिहे रहे ना, तो यही शर्त पा कि बियाहन के रोज तुमका आवे के परी काम पइहाँ, तो हम चले गए। हमार मालिक अगवा कर लिहिस रहे हमका, हमरे साथे और कई लेबर सब फंसे रहे कंपनी में यहाँ। कौनी तना तो छूट के हम आएन 3 साल बाद ही। कहू का 1 रुपया मंजूरी न दिए, और न तो कहू का यहाँ खाना पीना ठीक से दिए। कौनी तना हम पंचे भाग भोग के आएन है, कौनी तना हम पंचे 3-3 साल काटेन हमहिन जानित। फोन फान तो हमरे पंचन के हाथे में रहबे नहीं भवा, सब छीन छूनी गवा रहा है। देख लिहा सासू अम्मा, हम कहित रहन पहिले सुन लिए कौनो मुसीबत होई। देख लिहा सासू अम्मा, कतनी बड़ी मुसीबत रही हमरे आदमी के लगे, अब केहू हियाँ समझे के कोशिशे नहीं करत रहा। सब तरह तरह बेतरह के उल्टा सीधा बातें बनावत रहे कि हमार आदमी कौनो दूसर शादी करे होई। अरे मुसीबतों कब्बो कब्बो आई जाती हैं। चला भैया, जौन होइगा तौन होइगा, अच्छा भवा तुम वापस आइ गयो। अब अपनी पत्नी का तुम संभारो। तब भैया, जौन तोहरे साथे कोर्ट मैरिज भई है? हे अम्मा, कोर्ट मैरिज भई है तो हम जौन है कि डिवोर्स पेपर पर हम साइन कर दिया भाई। अब भैया भौजी रहे, इनका शादी ऑलरेडी है, हम दूसर शादी करब बाद में। भगवान कौन खेल खेलत है बताओ। आय, पहिले हमरे बेटवा का इतना मुसीबत दीहिन, हम पंचे कुछ गलते समझा, हमरे पतोहिया का दूसर बियाह कराए दीहिन, फिर से जौन है मिलाए दीहिन। ई तब कहाँ भगवान, चलो ठीक है, देवर भाभी देवर भाभिन का रिश्ता रहा है। ए जी, अब हमका छोड़ के कहीं ना जायो। चलो भला, अंत भला तो सब भला। भैया भौजी किस्मत में यहाँ भौजी का प्यार भैया का सच्चा रहा है, तो दोबारा मिली गई है। अच्छा भवा भगवान, इतना हम पंचे भल भल कोशिश करा है कि छोटके भैया भौजी अच्छे से हस्बैंड वाइफ की तरह रहें, लेकिन नहीं रिश्ता अपनाए पाइन। काहे कि किस्मत में यहाँ पहले पति मंजूर रहे हैं। हे पतोहिया, अब रोआ ना, जा इनका लइके अपना सेवा पानी करा जा, खाना पीना खवा पिया जाए, तने दिन बाद मिले हैं। बाकी तो जौन है कागजी कार्रवाई फिर बाद में यहाँ कर दीन जाई। चलो जी, खाना खवाई चले, थोड़ा नहाए धो ले, फ्रेश हो जा, फिर खाना खाए चले। मान गए न, तोहार पंचन का प्यार एकदम सच्चा रहा है। तब बहिने सुनते हम पंचे भागत आयन कि बड़काऊ वापस आए गए 3 साल बाद ही। लेकिन बड़काऊ तोहार मुसीबत का रही, काहे नहीं आयो? अरे पतोहिया, बाद में बतावा जाई, हमरे बेटवा कौनो गलती नहीं रही, बेचारा मुसीबत में फंसा रहा है। हे जी, आओ खाना पीना खा चले। देख लिहो काकी, आखिर किस्मत में जौन बदा रहा वह भवा। इतना हम पंचे कोशिश करा है कि जौन है छोटकाऊ आ जौन है बड़का, दुई जने एक होई जाए, हस्बैंड वाइफ अपन बन जाए, लेकिन नहीं बने। सबके कहे में है, चाहे जितना प्रेशर डाला सब जने, लेकिन इनका रिश्ता ही कबो वही तना नहीं भवा। देवर भाभिन का रिश्ता अपनाए रहे शुरू से, चाहे जेतना कोर्ट मैरिज कराए दिन भई रहे तो का भवा। तू कहत ना भौजी, भगवान का कुछ औरे मंजूर रहा है। चलो अंत भला तो सब भला, जौन भवा नीकई भवा है एक तरीके से। देख लिहा बहिनी होरी, या रही इंटरेस्टिंग स्टोरी पार्ट 2। तो आप लोगन कहिया कैसी लगी भाई बतावत जाए। और बहुत लोगन के साथे किस्मत ऐसे खेल ख्यालत है, बहुत लोगन के साथे ऐसा हुआत है। तो भाई आप लोग कमेंट करके जरूर बतावत जाए कैसी लगी स्टोरी। कल वाली पार्ट 1 में यहाँ सब भैया बहिनी बहुत बहुत प्यार सब दिहिन है, बहुत अच्छे अच्छे मोटिवेशन से भरे कमेंट भी करिन है, बहुत अच्छा लगा रहे। तो आज पार्ट 2 कैसा लगा आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। हमरे चैनल का नाम है दिव्या RBL। तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए भाई, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का जरूर आप सभी लोग सब्सक्राइब कर लीन करें भाई। और वीडियो का आप सभी लोग देखत देखत वीडियो का जरूर लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया करें। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट धमाकेदार स्टोरी के साथ। दिया जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।